हाल मुन्नी, का बे? अपने बछौआ को इन देखो, आ का हमरे ओरिन देखा थे टुकुर टुकुर। अब ई तो का भगवान नीके सूखे कुल काम कइ दिए, अब बढ़िया से बच्चा अच्छा देके ठाड़ होइ गई। अब कौनो चिंता की बात नहीं है, अपने बच्चा को देखो, हमरे ओर ना देखो। अरे भैया बहिनी लोग, तोरे सबके बताई थे, बड़े खुशी की बात है, आज हमार भैंसिया पड़िया दिहिस है। आ सबसे बढ़िया बात है, कुल नीके सूखे होई गे, कोनो झंझट बवाल नहीं भय। अकेले हम कुल कह वैली हैं, और ई तो का घरा के रहा नहीं, और तनिको नरक वरक भय होत, तब तो का करित हम। बढ़िया रे बूढ़ा, कहत रही, राखियो भैंस, राखियो, देख लियो। अब बच्चा अच्छा रही दी, हम कुल संगरिया कह लिहन, अइहाँ देखिए कि मोटका का चीज हुए। अब जाई थे, हाली से बाल्टी लेके आई, दूध दूध दुही के फटाफट, हम मठार उठार बनाई, गाँव में बांट दी थे, और सबके खुशखबरी सुनाई थे कि हमार भैंसिया पड़िया दिहिस है। अब तो देखो, देखो किस लड़की दखनैया के आग लागी। हाँ, हाँ, गोड़ वोड़ ना हिलाओ, रुक जाओ, 10 मिनट लागे, दुही ली थे नहीं भर। अब ऐसे तू गोड़वा हिलाबे तो हम रोज कैसे धोब हो? गोड़ ना हिलाओ, ठाड़ रहो, रुक जाओ, तोर बच्चों को पियाई थे। अरे वाह, हमार भैंसिया तो बड़े दुधारी बा। जब पेउसवा दूधवा इतना दिए ही, तो फिर जब दूधवा दिया लगी तब कितना दी? अब बढ़िया से आई, आजे बरसीन में खाद वाद बोवाई दी थे, और जौने हमार भैंसिया बढ़िया से दूध दिए, हम बेची। अब दूधवा तो दुही लिहन और ये घरिये में मठरवा बनाए ढारी थे। और जाई भेली ले आई और फटाक से मठार बनाई, पूरे गांव में बांटी और लड़की दखनही जराई। देखत हयू दखिनहा, मोटकी के देखत हयू, मारे ना बुढ़िया घरा ना मर्दा घरा, भैंसिया बच्चा दिस को संगरिया उंगरिया कइके दूध दूध दुही के फिट होई गे दादा। अरे बहिनी, तू का जाने रही मोटकी के? ओकरे खाली खबुए नहीं बा, करतूतियो बा ओकरे। आज ड्रामा देखे नहीं बता हुई भली भाई, आज कुल कमवा कर लिए, आज बुढ़िया लड़ी खीसे उसे। अरे तो हमरे कौने खत्ती हन हो? तोहार मतलब हम कुछ समझन नहीं, का कहे चाहत हूँ? एक काम करो, चलो ई बाल्टी दुई के धर ले ही और चलो हमरे लेके भाग चलल जाए। और मठरवा बनाई नहीं पाई, और हमरे मस्त मठार बनाई छान के फिट होल जाई। और वैसे भी अब बांटे लगती, दू दू पीस हमने के देती, और तो कुल गौवा भरे में बरती, और चलल जाए हमरे बनाए खाल जाई। और आई बुढ़िया जब पूछी तो वही लगन में चार बात परी वही लागे, और तब बिहान बनाए भले बटी हैं। सही कहियो दखिनहा, ये हमरे के बहुत जरावा कराली, चलो आज अन्ने जरावल जाए। हे मोरी मैया, हमार दूधवा कहाँ चला गए दादा? अब दूधवा तो दूधवा, हमार बाल्टियो गायब हुई गए। दादा रे, हम तो सोचे रहे हमार कुल काम काज खत्म हुई गए कही के, आई हमार दूधवा कहाँ का गायब हुई गए दादा। हमार बुढ़िया होती हमार जनवा परनवा लई ली दादा रे दादा। आ हम सोचे रहन कि आज कुल कई के हम निहाल करे हन, आई कमर भतार काटी कौन दहिजरा पूत लेके गए हमार दूध। अरे मोटकी, ते हमें देख के काहे चौंक गए? हम तो तोका शाबाशी दिए हन। आ हम तो सुनन कि बच्चवा दिए बा, हम दौड़ी दौड़ी आयन कि ई ना हो तो कहूँ सत्यानाश कर दे कुल। लेकिन ते तो कुल बड़े बढ़िया संगरिया किए। आ ई बताओ, तू दूधवा उधवा दुहे कि ला हम दुही, जा बाल्टी लेके आओ दुही दी। अरे अम्मा, दूधवा खा रही, हम का बताई दादा। का हाल बताइबू, ना दुही हो तो ला हम दुही दी, और का? अरे अम्मा, हम दूधवा उधवा दुही के रख के गए रहे, और न जाने कौन भतार काटी दहिजरा पूत आए और दूधवा पूरा बाल्टी सहित उठा ले गए। हम जानत रहन, जानते रहन कि तैं और वो शुद्ध काम कैले ऐसा हो ही नहीं सकत है। जरूर तोरे कौनो न कौनो करामात हुई। कुल दुही के ढकुआ ले के दिमाग हमार तेज हुई जाए। हे अम्मा, ई कुल लड़किन के काम करल है, ठीक है? और हम इतनी बड़ी हो गए, हम पियस पियस हमार दिमाग तेज हुई, और हमें दिमाग तेज करे कोई जरूरी नहीं बाटे। तुसे कम हमार दिमाग नहीं है, तुसे लाख गुना तेज हमार दिमाग, जानियो। तब दूधवा कहाँ कुल चला गए? अब मठरवा बनाए का तुहे बाटब हम गौवा में? उहे तो हमरो नहीं समझ में आवत है कि कुल दूधवा कहाँ चला गए। यही दुई के धई के गए रहन बाल्टियन की भेलिया लाई के मठरवा बनाए के बांट दी गौवा भरे में। अब कुल दूधवा कहाँ गए? जतनी तू होशियार है, लायकदार है, ई ना सोच पाई कि घरिया में बाटे, कहूँ बिलार उलार पी ली, कुकुर उकुर पी ली। अम्मा देख ले, तू बिना बाते हमसे लड़त है। ई कोनो दहिजरा पूते भतार काटे के काम हुए। माने ई बताओ, कुकुरा बिलरिया दूधवा पी के बाल्टियो पी जाई? जाओ भतार काटो, तू जानो तोहार काम जाने, कहाँ के बाल्टिया, कहाँ के दूधवा। और जाओ मठरवा बनाओ, चाहे जा, हम नाई जाने। भतार काटी काहे का पैसे बूढ़ी टूढ़ी हमेशा हमरे पीछे पड़ी रहाली। अही कौन कौन भतार काटी दहिजरा पूत मार दूधवा लेके। और जा तो ये मिल गई जले की गए होई, तेकर आज खैर नाई है।